ऐसे आओ। हम दवाई करावत करावत परेशान हन दादा, यहाँ मरा जाइत। अब कहा थे कि झूठा कहा थे? हैं? ये कहा तू का करावत हो आग लगावे? आग का हम लगाए, तुम तो तसला मांगे यार। तसला मांगे यार, हाँ। अब तो दबा दे, तहार मुँह बजुरता बा, मर जाबो, ठीक है? दुलहिन, बहिनी। का हुआ अम्मा? खाना वाना बनाए कुछ? खाना वाना हम ना बनाए पाएब, हमार पेट पिरात है कि नाही। कौन बीमारी धइलिस तो तहार रोज पेट पिरात है, नहीं ठिकात है? पता नहीं काहे अम्मा, बहुत तेज पिरात बा पेटवा। तो दवाई ला, दवाई खाए आराम नहीं है? ना आराम है। आवे दे, बाबूलाल का कह दे, दवाई ले आवे। बहुत पिरात है। रोजे पेट पिरात है, का जानी कौन बीमारी धरे है कि दवाइयो खाए से ना आराम आवत है। ना आराम होत है। तो कुछ बनावना ना है बहन? ना बनाए पाएन अम्मा, गए रहन बनावे लेकिन बनाए ना पाएन। अब खेते से एजुन लौट के आएन है, खाना ना पानी, अब बताओ का करी, चली बनाई है। जाओ बनाई लियो अम्मा। ठीक है, वो ले जाओ, लेटी रहो, बाबूलाल आवत तो कैसे जाए दवाई ले जाए तू है। ठीक है, लेट जाओ, आराम कर लो थोड़ा। अम्मा। का है भैया? ये काहे तू बहारत? हे भैया, जब हमरे किस्मतिये में बहारे टारे के लिखा है, कुल काम करे, तब का करी ना करी? काहे, कहाँ गए वो? उनके पेट पिरात है, तबीयत नहीं सही है। आखिर दवाई लाए के दिहन, मैं खाई ना का? का जानी कौन मेरे तू दवाई लावत हो, का जानी कौन मेरे को खात ही, जौन ठिकात नहीं है। आखिर का करी एकरे पीछे अम्मा, हम तो बर्बाद होन जाइत है, एकदम परेशान हन। शादी ब्याह के रहन की पतुआ आई, आराम मिली हम्मे। हाँ। लेकिन जब से ये घर में आई, जब से का जानी कौनो का बीमारी धरे कि ठिकाता ही नहीं। अब बताओ कहाँ चला जाई हम, मूड़ आपन फोड़ डारी अम्मा, हम तो बहुत कचान जाइत है ऐसे, बताओ का करी हम? कौन एक डॉक्टर के यहाँ दिखाई दो, ठिकाई जाए। अरे भाई, बढ़िया बढ़िया डॉक्टरन के यहाँ दिखाई थे, लइ जाए का डॉक्टर देखत हैं, कहत है कि हाँ, अब लइ जाओ, आराम होइ जाई। अब पता नहीं कौन मेरू खात ही कि नाय खात ही, और घर में हमें कौनो दवाइयो नाय मिलत है कि कहूँ हम देखे कि परा है भाई। एक दिन का काम है, इनके रोज पेट पिरात है। अब बताओ का करी? तो हम नाय जाने था, जौन समझ में आवे जौन करो, हमें जौन लिखा है जौन हम करे थे। तो खाना वाना बनाए ही कि नाय? नाय बनाए, अब्बे हम खेते से आने हैं, बाहर ही टारे थे, कुछ नहीं बना है। बाहर टार लेबे, मांज धो ले, तब बनाए बब्बे। बहुत हम कचान जाए थे। ठीक है, बहार ले महतारी, और का बताई, हमरे किस्मतिया लागत है फूट है। जौन लिखा है, जौन तो झेली थे भैया, का करी। ए देवी हे, अरे का बताई, हम ना कहाँ सब उठा के मार दी, टो बज उठता फूट फाट जाए। ए। का हुआ? का हुआ? हाँ। तू का, का भवा रहा थे रोज? जौन तू कराए रहा था, उहे भय रहा था। अरे हम का कराए हन रे? हम टोना टटका कराई था। तोहर कौनो भरोसो ना है। दवाई लइके आई हैं, पता नहीं कहाँ से। हमार पेट पिरात है, ठीक है? तोहार रोज पेट पिरात है दादा, कहियो मूड़ो पिरात है, रोज तोहार पेट ही पिरात। दवाइये बड़ा नीक लइके आवत हौ। अरे हम दवाइया नीक ना लाई थे, तब नीक जहाँ जानत हो, जहाँ जाओ ले आओ। कहे था कि चाहे गोंडा, लखनऊ, चाहे बलरामपुर लइके चलो, नीक से दवाई कराई दियो, तब ये झोरा छाप वालन से ले आवत हैं। लखनऊ जाई है, ई मो लखनऊ जाई, मने ये दवाई तोहरे सूट ही नहीं करत। तू खात ही कि बहावत ही, कौनो पता ही ना है। तहरे शौक लाग है भाई, जे है वहाँ बलरामपुर, लखनऊ, तब गोंडा। ठीक है, ऐसे सोई रहा, अब एको काम धंधा ना कर पाई, तब ना चिल्लायो। नौटंकी तो दिखाओ ना भाई। तोका कुल चीज नौटंकी लागत है, ठीक है, लइ जाए के मारा, ठीक है, पैसा खर्चा करे के ना कहाओ। पैसा खर्चा करे के ना कहाओ, हियाँ वाले डॉक्टर में जौन हमें बप्पा कहे दवैया दइ दियत हैं। दइ दियत हैं 10-15 रुपया के, बस बात खतम, लइ जाओ खाओ, चाहे मरो। बाप रे, 1100-1100 रुपया के दवाई, 15 रुपया। तोरे निगाह में पैसा कौनो कीमत है ये ना? पैसा कौनो कीमत ना है। अरे बाप, का बताई? का बताई, इतना हमार पेट पिरात है, लेकिन कौनो चीज समझ में ना आवत है। समझ में आवत, यही लागे तू उठो और लइका हम तुहका चली थे, जहाँ कहो तू काम भर्ती करवाए दी, चाहे लखनऊ और चाहे कहूँ विदेश। हाँ, लइके चलो। चलो उठो, यही लागे तू काम लइके चली थे, तू जहाँ कह देबो, लखनऊ, बम्बई, दिल्ली, जहाँ कह देबो, जहाँ ले चली। लखनऊ लइके चलो। लखनऊ? हाँ। ए, कह दिहन बल लखनऊ लइके चलो। अबहीं अपने कहा था, वो फिर उल्टे बोले लागे हो। हियाँ कुल दवाई ना मिली, गोंडा ना मिली, बलरामपुर ना मिली। तो बलरामपुर ले चलो। लखनऊ कहि दियो, बस टांग उठाए, पैसा नाहीं लागत है। तब पैसा बचाओ। चलो। मनई मरी जाए तो पैसा बचाए बचाए ना यार, चलो डॉक्टर से कहि दियो कि डॉक्टर जितना बीमारी है, एक एक चीज इनका हेर लियो दादा, आज ही खतम कइ दियो। हाँ, चलो। ए अम्मा। का हुआ? महारानी के यहाँ ले जाई थे भर्ती करावे। महारानी पहरानी ना कहो, ठीक है? अब और का कही? कहाँ भर्ती कराइबा? अरे दादा, तोहरे दुई का दोनों जनी खोपड़ी खाए हो, हम गुस्सा में कहे ना भर्ती करावे, ले जाई थे बलरामपुर। हाँ। ठीक है, हुआँ डॉक्टर से कह दे कि बढ़िया से इनके जांच वांच कर लियो। हाँ भैया, बढ़िया जांच करा के दवाई कराए दो, रोज इनके तबियत खराब रहत है, हमार तो जियरा एकदम से 2 साल से हमार जान लियो, 200 करम होई गवा, बहुत कचान जाइत है। तबियत हुआ खराब हो जात है तो का करी? एको कमवे नहीं होत है तोहरे इनसे। खाली एक ठो तबियत है, तबियत है ना जौन खराब हो जाए भाई। जितना तू ले नहीं जात उतना तो बोली डारत हो। ले जाई थे न बलरामपुर महतारी, दवाई ववाई लेके आई थे, ठीक है, जब तक आपन काम कर लियो तू। ठीक है, जाओ कराए दो दवाइया, ठीक है, आई जाए तो करें काम धंधा, अब घरों करी, बहरो करी, थका लागत है भैया। अब की ना ठीक है महतारी, तो इनके संती साड़ी हम पहिन लिए, अब हम चौका बर्तन करब, और का बताई? हम नहीं जानते कुछ। काकी, कहाँ जात हो? का करी भैया, जात रहन खेते कहीं हैं। आखिर बाबूलाल है मौके पे यहाँ घरे, तो उन्हें भेज देक चाहत रहा, खेत बारी देख लेते। ना कहा भैया, दिन रात में के दोनों जने वैसे हैं, दवाई दौरा रहत है, उनके तबियत ही नहीं सही रहा। बाबूलाल का बीमार है? दुल्हनिया के पतोहिया के हमरे। तोहरे पतोहिया के तो आए दिन तबियतवे खराब रहत है। तब भैया का करी, दौड़ दौड़ घरहूँ करी, हम दौड़ दौड़ बहरो के देखी थे, का करी? बियाह शादी करबो किहू बाबूलाल के तो नीक पतुआ नाई पाई तू। बहुत बढ़िया हेरे के चाहत रहा भाई कि घर संभाल लियत आपन। हे भैया, जब हमार करमो नहीं सोझ है तब का करी? करमो एक तो बतिये है। वह लाही काटे आयन रहा और कोनो ट्रैक्टर लेके गा है, कुल लेहा हमार नुकसान किहे देत है। हरामी है आजकल सारे, लइहा दाम के चक्कर में ही है, दूसरे का खेत नुकसान कर दियत है। तब जाए अपन लइहा देख आई। तो देख लियो, नहीं तो ज्यादा नुकसान कर दिन हुआ। अगर ज्यादा काट दिन हुई, तब तो भरपाई लाई लिहो। दहिजरे पुते बहुत हरामी है। भरपाई लाई लिहो आप। तब लाई तो लेबे करबे। लेट जाए तनी घर। अब्बे मार दे तमाचा वही दवलिया में, यहाँ चबत जाबो, अब्बे लेट जाबो। तो पिरात है पेटवा। अब अम्मा बताई दो ना, समझाई दो, खोपड़ी हमार ना खराब करें। का भा, दवाइया दियो तब बनाए आराम है। बैठो, बैठो तब बताई का भवा। हम बैठ जाई। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। रहे दो, ना मारे। ना मारी? तो तबियत ना सही तो का करे के मारा? 7500 रुपया फुकाइन। का है वहाँ? का है? पेटवा में इनके किरवा। माटी वाटी खाती? माटी भथुरा थी, माटी। कहाँ माटी खाई था? डॉक्टरवा झूठे कह रहा। डॉक्टरवा, ओ, अच्छा, रहाई दो ना, मारा, रहाई दो। झूठे कह रहा डॉक्टरवा, झूठा है ये सही। खात हो, खात हो दुल्हन चोरी चोरी माटी। ना खाई अम्मा। ये देखा तो दिया, ये मोटा नहीं है। डॉक्टरवा कहत रहा फूला है देहिया। मटिया खाए शरीरिया फूला है। हमहू के लागत रहा, लेकिन हम कन पिरात होई वैसे। पिरात ना होई, 1 रुपए की दवाई लेके ना आई, ऐसे मर जाई। बताए दीत। हाँ, ना लइके आयो तू दवाई, हम एको कमो ना करब। हो, अब्बे चप्पलवा निकार के अब्बे मारे लागे, कनपटवा पटवा पे तोहार फाट जाई। दुल्हन माटी वाटी ना खावा को, ना ठिकइबो, ना कब्बो ना ठिकइबो। अरे बताओ, हियाँ वाले डॉक्टर उनका कहती कि चूतिया, वो दवाई नहीं दे पावत। करत हो। अब हुआँ लइ गए हैं, जब जांच करवाएन, वो बताइस कि ऐसन ऐसन बात है, रास्ता भर में हम वही डॉक्टर गरियावत आई हैं। उ दहिजरा पूत हरामी रहा, छिनरा रहा। देख, ई काबिल रही अम्मा, अब कसम से दबाए दे बब्बा, अम्मा जी। रहे दो, रहे दो, ना मारो। देख लिहन जवाब से ना हम माटी वाटी खात, तो कसम से बताई थे, फूक दिया तू का हम, फूक दिया। ये माटी वाटी खायो ना, नहीं दवाई वाई हम कराए ना पाई। 2 साल ब्याह के हमरे होए गवा, कम से कम 3 लाख के दवाई हो चुका हो इनका। तो ठिकाबो ना करबो कब्बो। रोज लेके हियाँ भागो, हुआँ भागो, हियाँ भागो, हुआँ भागो, नौटंकी एक एक ठो बनाए रहत। बरबर हाँ नहीं के। अब मार दे अम्मा, जितना दवाई है, अगर यक्को हर बार फैका मिल गवा, तो इनके लिए खैर ना है, बताए दीत। दवाई खाओ दुल्हन, ठिकाए जाओ, माटी वाटी ना खाओ। कहिस कि दुई खुराक खइहे, ओकरे बाद में अब पेट आराम हो जाए, कीड़वा उड़वा मतलब जौन है जौन सब गिर जाए। तब ठिकाए जाओ, घर का कुल काम धंधा करो, देखत हम घरों देखी था, बहरों देखी था, अकेले दुलहिन कतना करी हम? खाना खाए इनका पेट नाहीं भरत है, माटी खाइए तब इनका पेट भरी। अब ताकव ना, ना, हिच मारब अब्बा उठा के बोटलिया ओटलिया, लाग जाए ना, कोनो टूट टाट जाए, ठीक है? खाओ दवाई, ओकरे बाद में काम करो घर का। चलो दवाई ववाई खा लो, ठिकाइ जाबो, माटी वाटी ना खायो। ठीक। बाबूलाल, का टेंशन आन हो? का बताए भैया, हम बहुत परेशान हन शायद खदेरू भाई। का होइगा? भैया, मेहरारू के हमरे तबीयत खराब रहा, लेके गए ना बलरामपुर। हियाँ का जितना डॉक्टर रहे, सब अघाई गए उनके दवाई कई के। अच्छा, अच्छा। सब कचाई के जवाब दे दीना, वहो कहिस कि हम उनके सक्के यहाँ ना ले जाओ। तो लेके गए ना बाबू बलरामपुर। अब हुआँ अल्ट्रासाउंड वाउंड करवायन। अच्छा। डॉक्टर बताइन कि एकरे पेट में किरवा ही, माटी खात ही। अब वसे पूछित है, उ कहती जिंदगी में हम छुएन नाहीं माटी। अब बताओ डॉक्टर के मानी कि वके मानी? भैया एक काम करो। हाँ। तू बात मानो डॉक्टर के। हाँ। काहे से उ माटी खात ही। खात ही? हमार गन्नवा जहिया बोआवे गइन ना, हाँ, तो लाए के सब कचाई दिहन ना कुल लड़े मइहाँ। हाँ। उनहू के दिहन। हाँ। अब उन्हें ई लागत रहा कि देखते नाहीं है, ये चाय पीन और पूरा कुल्हड़ माटी खाई गई। का बात करत हो यार? भैया, जौन मिला था कुल्हड़वा। कंफर्म कहत हो एकदम? 100% सही बात है, वो माटी खात ही बाबू। तो अब की जइहा हम देख लेन खदेरू भाई ना, इनका हम भद्दरा उतार देब, कसम से बताइत है भाई, हम खून क रोवाई रोइत है यार, इतना रुपया खर्च कर दिहन, वतने मइहाँ तो हम कहूँ खेत खरीद लेते यार। का हम बताई दी दिमाग। हाँ। जैसे अंदाजे क होए, हाँ, उनके गलती पकड़े क होए कि ये माटी खात ही। हाँ। ले आओ चाय। हाँ। और कुल्हड़ वाला चाय लाओ। हाँ। इन्हें दियो। हाँ। और कहूँ लुकाए के तू देखा करो, ये चाय पीहैं, ओकरे बाद में यहाँ कुल्हड़ वाला माटी खाई जइहैं। हाँ। हाँ, बस पकड़ ली इन्हें। ये बात तो सही कहो। यह दिमाग लगाओ। तो कसम से ना मार पीट के कसम से बताई था, गुड़िया बनाए देब, गुड़िया एकदम। तो काहे देर करत हो बाबू? जाओ बाजार से चाय लेके आओ। हाँ। ओकरे बाद में यहाँ इन्हें दियो और इत्मीनान से कहूँ बैठ के आराम से ना एक टक लगा के देखा करो कि कब ये चाय पी के माटी खात ही। उ ना, यही मेर ना खाई, एक काम करत, ना होए अपने अम्मा के भिड़ाई दी, कह दी कि तू देखियो, ध्यान दियो, दे के जाई, तो वहीं घर मा रहिया, हम रहब जब तक उ ना खाई भाई। इहो बात सही, अपने हिसाब से देख लियो, वैसे हम दिमाग बताई दिया जो हमार दिमाग कहिस। ठीक, ठीक। चली बाबू, और काम कइली तो हम थोड़े। चला जाए झिनकन काका यहाँ, उन्हों के कुल्हड़वा रहा थे, वहीं ले आई। जाते हो ना, ले आओ, जाओ। हाँ। चलित है, अब तू बढ़िया जुगाड़ बताए हो, आज इन्हें हम पकड़ के रहबे। ए, आराम है पेटवा? हाँ, तनी मनी आराम है। हाँ, तो काम कर लियो, और हलो यहाँ से चाय लेके आए ना, पी लियो, ठीक है? ठीक है। हाँ, जाई तो ओका पी लियो। ठीक है। हाँ, ठीक। आज तो मजा आई जाई, कुल्हड़ वाला चाय लेके आए हैं हो। हे अम्मा। का हो भैया? वका कुल्हड़ वाला चाय दे के आन। ठीक है, अब 2 मिनट बाद जाओ। वहाँ देखियो कि वो चाय पिए के बाद में कुल्हड़ खात है कि ना, और हमें बताओ। ठीक है। ठीक है, बताओ, आज इनका हम टांग तोड़ देबे अगर कहूँ ये खा ली। ठीक है, बस आ जाए। ठीक है, हाँ, जाओ। बहुत मजा आवत खा। ई का करत है दुलहिन? कुछु ना अम्मा, चाय लेके आ रही तो उहे पियन है। भैया चाय दे के रहा पिए का, तो यहाँ ओका माटी खात हो गिलासवा फोर फोर के। नहीं अम्मा, खाए नहीं, खाली चाहवे पियन है। मुँह में भरे है, देखी तो हथवा में लिहे है, यह देखा जाए था भैया बताई। अरे नहीं अम्मा, भैया ना बता। हाँ। तुहू तनी भर खाओ, दूध कैसे ना खावा करो, नुकसान करत है। तुहू खाओ, लो देखो बहुत नीक लागत है, लो खाओ इतना। सही में? हाँ, नीक लागी तो दे दिया बहू। नीक है ना? तो बहुत नीक है, और रखे ही? हले आओ, एक ठो बाटे। और ला, और यहाँ ला। ये कर है तो का हम जुठारे है। अरे तो का से लाओ, खाई ले। और दोनों? अब हम्मे दे दो, हम्मे थोड़े का। तुम ना खाओ, डॉक्टर बताए नुकसान करी तुम्हारा। अब देख लियो, अपने खाए लागी थोड़े दे दो, अम्मा, अमल बहुत तेज लाग है। ना खाओ, अभी देखो तो दवाई चलत है। भले से थोड़े दे दियो ना। नहीं, हे, उनसे बताई ना अम्मा। ना बताई तो बहुत नीक लागत, बहुत सोंधात है बहिनी। हाँ, तब ही ना ते खात रहे हैं। हम तो जानते ना छूटत है अम्मा। दे दे ये थोड़े का। तू ना खावा करो बच्चा, तुम्हें नुकसान करी। तू का ना के दे दिए दादा। कराए के लावा है, कदर पेट पिरात है। तोहार सबका उमर ना है माटी खाए के, हमार सबका उमर होइ गया, हमें सबका खाए दियो। कुल ले चली बारे। ए अम्मा। का है? खड़ी हो तो। का? तू अब खाली यह का कह दियो कि हाँ, वो खाइस। कसम से जवन लाठी उन्हें आज हम मारब ना, हाँ, कि उनके दिया एकदम शुद्ध हो जाए। नाहीं भैया, मटिया नाहीं खाइस, हम देखे न बहुत अंदाजन हमरे सामने चहिया पी के गिलसवा बहाई दीस। खत्म। बहाई दीसी? हाँ। अगर कहूँ खाए लिहे होती तो जवन सोटा आज उन्हें मारी त मना उठे बैठे तरसती। नाहीं दुलहिन बिल्कुल छोड़ दीन, अब हाथ नाहीं लगावत, खाली चाय चाय पीन है, गिलासा बहाई दीन, नाहीं खाती माटी। नाहीं खाती? तो का मतलब लागत है सुधर गए? हाँ, सुधर गई है। ना सुधरी है तो अपना ही झेली है भाई। ना भैया, सुधर गई पतोहिया। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है। हाँ। ना तो अब लाठी जौन लेके आना, उन्हें आज हम मारिन डारी। अब छोड़ दीसी तब का तू ओकरे पीछे पड़ा दादा। ठीक है अम्मा, तोहार अगर कहा भाई कि उ छोड़ दी, हाँ, ना खाती। ना खाइस तो कौनो दिक्कत ना है भाई, हम ओकरे लिए कुछ ना कहे। अब सुधर जाए तो अम्मा, हम दवाइयो ला खात है, अब आराम है पेटवा पहले से। हम बहुत परेशान होइ गए हैं, का करी, दुई पैसा बची तो आपन सुधर जाई, ना दर दवाई करावे करी भाई। तब का भैया, सही कहा था, सुधर गए हम पतोहिया। एकदम कंगाल होइ गए ना, कर्जा ले ले केतना दवाई कराई। तब करावा तो गईबे किया गा है दवाइया कर्जा लेके। तो ई का लकड़िया चीरे के का? हाँ, कहन रहा है, चीर दे तो खाना वाना बनावे काम दे, चूल्हे में बारे। ठीक है, तो बस संझक चीरे दी थे, ठीक है? हाँ। ठीक है, तब बटोर के रख दियो। ठीक, चलो, आए। ए बाबूलाल भाई। हाँ खदेरू भाई। तनी लाही ओसावे के रहा ना। हाँ। तो तसला दे देते हो आपन। लेवे तोहर दाई गए हो? दाई के बा। अच्छा, तब एक काम करो, तोहरे भौजाई वहाँ पे ही बैठी ना, वही रूम में रखा है, जाए कोई मांग, जाओ। ठीक, ठीक। हाँ। भौजाई, माटी खात हो? नहीं भैया। ए बाबूलाल भाई, तू कहत रहे कि भौजाई ए, वंदन ना गोहराओ भैया, ना गोहराओ, हे। यहाँ बैठी माटी खात ही, काथे ना गोहराओ? पर कुछ नहीं लिहे, झूठे कहत है। तू खड़ी हो। लियो खड़ी है। हाँ, देखी। देखो, कहाँ लिहे? अब पहले को आए दिन भैया। ई का हुआ? का हुई? तू जौन चाहवा लेके आ रहे हो, यहाँ ये फूट गए रहा, गिर गए रहा तो। अरे झूरा है पूरा। ऐसी आओ। हम दवाई करावत करावत परेशान हन दादा, यहाँ मरा जाई था। अब कहा थे कि झूठा कहा थे? हैं? ये कहा तू का करावत हो आग लगावे? आग का हम लगाए, तुम तो तसला मांगे यार। तसला मांगे यार, हाँ। अब तो दवाई दे, तहार मुँह अब जुड़ता बा, मर जाबो, ठीक है? अब 1 रुपया की दवाई ना आई, और कसम से बताई तो तू कहा हम अब मारिन डार, तू या तो चली जाओ अपने नैहरे, हम्मे ना कचवाओ, खून ना पियो हमार। हे नहीं, आग लगाई दिया है कुल। हाँ। अबे मार दे, दतवा अब टूट जाई। तसलवा दे दियो, हो जाई। कुछ नहीं दियो, अब जाओ यहाँ से हमरे घर से। आओ, आग लगाई दियो, झगड़ा लगवाई दियो। ये इनके बाप लेके आए रहा, इनके बाप लेके आए रहा, इनके बाप। तोरे दोनों प्राणी भी हम जाई थे। हम लाइक तसला दी थे खदेरू भाई, रुक जा पहले हम, तू चलो अम्मा के लगे, देखी तू का कौन में रखावत रही मैं। अम्मा हमें का रखई है? हम कह के गए ना कि देखे हुए का, अगर ई माटी खाई तो हमें बतायो, और पूछन उनसे, वो कहेन कि नाई खाती भैया। ठीक है, तू चलो अम्मा के लगे चलो, आज कसम से बताई था, अब्बा तोहार हम दिया काट डारा। चलो, चलो। का दुल्हन, कहाँ गिर रहे हो जात हम? तोहरे लगा लावत रहन अम्मा। का करे के हैं? का करे? हाँ। का कहत रही कि माटी नहीं खाती? हाँ, नहीं खाती। या चर, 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 चर दबाए रही या। अरे ठीक है? तो का भा? का भा? खाए कुछ नहीं होत है। कुछ नहीं। अम्मा खाती। तू खाती हो? हाँ, तनी भर खाए के देखे रहे, नीक लागत है। अच्छा, एका मतलब तू ही नहीं बर्बाद किया है भाई। दुल्हन कहन कि लियो अम्मा खाए के देखो नीक लागत है, ना तो तनी भर खाए के देखें तो हमें अच्छा लाग, तो हम तब पकड़ो तब बताई। तू अपना तो खाता ही हो। अच्छा रहे तो का तो अरे, अरे हम बर्बाद हुअन जाए थे अम्मा, दवाई करावत करावत एकदम मिटा जाए थे। एक काम करो, हाँ। तोहरे सास पतुआ यह माटी खाए खाए आपन जिंदगी काटो। अब बाबूलाल के पेट यह माटी से ना भरी भाई, ठीक है? हम कर्जा पे यहाँ कर्जा, कर्जा पे कर्जा, कर्जा पे कर्जा ले ले एकदम परेशान हम। अरे भैया, तनी भर खाए लिहन तो का इतना बवाल खड़ा करत ह? अरे भाई, तनी भरे चक्कर में यहाँ कम से कम 2-2.5 लाख रुपए हम गोड़े बैठा हम। लाख जौन लाख रोजे नाई खावे, जैसे तनी भर कलिहा खाए लिहन, कम बार बार कोई खात है? अरे अम्मा, यका तो हम मारित पीटित है, बप्पा तो घरे है ना भाई कि तुहका आहार दिए बस शुद्ध होइ जाओ। एक काम करो, तोरे सास पतुआ माटी खाओ, गुह गोबर खाओ, यही घरे रहो। हम जाइत है बप्पा के लगे परदेस, और हमरे दोनों जने हुआँ रहबे, तोहरे यहाँ माटी खाए के पेट भरे, और पैसा खरती फोन न किहो हमरे लगे, बताए देत है। भैया, अब नाई खावा जाए, परदेस भले ही चला जाओ, लेकिन रिसियाए के ना जाओ, कमाई के पैसवा भेजो, घर कुरिया बनवाए। ना, तोहरन का भाई खाए पे कुछ जरूरत ही ना है। खेत बारी देखा, पैसवा लगावा करे। तोहरे खेत बारी देखेउ, चाहे ऐसे तो बियाह शादी के का खर्चा कैसे ना दिया वो? खर्चा? हाँ। माटी खाओ, खोद खोद एका जमीनिया, जब तक हमरे पहुँची, जब तक ई घर ना रहे, एकर समुद्र बनाई दियो दोनों जने, ठीक है? सास अरे भैया, ना खावा जाए, अब रिसियाओ ना, ठीक है? चिल्लात है। वाह, वो देखो, सब खड़ा होके सुनत है। का नाई देखत है। तो मैं सब नाई जानत है भाई कि हम कितना परेशान रही थे, उन्हों सबसे कर्जा लिहान, ठीक है? जाई थे 1000 रुपया खदेरू भाई से फिर से हम कर्जा मांगब, और परदेस जाई थे, तोहरे सास पतोह दोनों जने रहो। अब का होई अम्मा? कुछ ना होई, चार दिन बाद लौट के फेर आई। हाँ, उ रिसमात ना कहत है। हाँ। कहूँ ना जाई, लौट के आई घरे। चलो, ठीक है, चलो। बनाओ, खावा जाए।